देने वाले किसी को गरीबी ना दे, जिंदगी दे मगर बदनसीबी ना दे। देने वाले किसी को गरीबी ना दे, जिंदगी दे मगर बदनसीबी ना दे। ला माई खबवा परस, कब्बे से थरियावा लइके बैठा हई। हमहू के दलिया भतवा दे माई, लाव खाई, भूख लागी बाय। का भा माई, मुड़ पिरात बाय? रहा दे माई ते खाना परसे का। ला हम दे दियन हन खाए त अब्बे हम खाबे। आ चल तोरे मुड़वा में तेल ठोक दी, खटिया पलट जा तिनची देर अब्बे मिटी जाए। का बताई बहिनी, हमार गेदहरे थरिया लइ लइ बैठा है आशा लगाई के कि माई हमार अब्बे खनवा परसी है। अब का परसी बहिनी, खाली झूठा मानी भदियली धरे है चूल्हा पे, कुछ बनाए नाय है, का हम परसी के दी गेदहरन के अपने। हमरे घर मा एक मुट्ठी अन्न नाय ना कि हम अपने लड़िकन का बनाई के खवाई दी। हे भगवान, ऐसा दिन केहू का ना देखाया। का बताई बहिनी, हम बहुत दुख मा हई। हमार मनसेधू गए परदेस, एक आध दुई साल अउबे नाय कीन, तब के वही दूसर मेहरारू राख लीन बहिनी। हमका कहत है, "तू मोटी हयू, भैंसी हुआ तोरे, अब हम तूका ना राखब।" को बहिनी, जब हमरे लड़िका बच्चा नाय भवा रहे, तब उछिन्नी गाड़ू हमका छोड़ दे होते। अब हमरे तीन ठो गेदहरा होई के, अब हमका कहत है, "तू रखबे ना करब।" पहिले रात रहा बहिनी, 1000-2000 महीना पठाई देत रहे। अब तो बहिनी कुल बंद कर दीन, अब कुछ नाय देते, एक्को चवन्नी। वो तो बहिनी एक्को पैसा दियत नाय है। और जौन खेत बारी रही, घर दुआर रहा, कुल बूढ़ा बूढ़ा लइके बैठा है। हमें बहिनी कुछ नाय देहे है, एक्को बिस्सा खेत नाय देहे है कि वही वो उहे धान बुआइली, अपने गेदहरन का खवावे भर का जानियो। ये एक ठो घर बचा रहा बहिनी, जौन में कंडी वंडी पहिले धरी जाती रही। अब गैस ही आइ के बहिनी, कंडी वंडी नाय धरी जात त खाली बा। ऊपर से छावा नाय न कुछ बहिनी, न पतरा धरा बा, न छानी छाई बा, ऐसे खुले बा। पानी बरसत त बहिनी ऐसे भीजी थी तीनों चारों मिला। अपना तो छोड़ के चला गए बहिनी, अब अपने लड़िकन का आपन गुजारा कैसे हम करी बतावा, तू ही सब जनी बतावा। मम्मी दाली भाती दिया, भूख लागी बा। हम खाबा मम्मी दाली भाती, जल्दी दिया। अरे मोरी मैया हो, अब कहाँ से का हम लइके आई कि अपने लड़िकन का पेट भरी? रोव ना भैया, रोव ना। माई अबहीं चुरावत ही बे, अब्बे दे जब चुरी जाए तो। का रोवत हा दोनों जने? रोवा ना, चुपाई मारा। जे बहिनी दुखी बा, गरीब बा, वही भगवान दुखाव ज्यादा दिया थे। हाँ, भूख के मारा लड़िका रोवत है। अब हमसे देख नाय जात बा बहिनी, कौनो न कौनो जुगाड़ त लगावइन का परे। अपने लड़िकवन के ऐसे भूखे थोड़ा रहै दियब। ए बहिनी सरबतिया, तै अपने दोनों भैया खेलाए, आ जाई हम कुछ खाए ताई ले आई तोहरे सबका। हाँ ठीक बा माई, जा तू, हम भैया खेलाए लेबे, जा। जल्दी लइके आए अम्मा, हमरे बहुत जोर से भूख लाग बा। हाँ भैया जल्दी आया, तो सब खेला दीदी साथे, हम लइके आवत हई। केकरे किहाँ जाई बहिनी माँगे, केउ तो अब हमका दियबो नाय करत। आई हइये बा बहिनी, टोला पड़ोसी भए नाय, अटीदार पटीदार भए, एक दिन देइहैं, दुई दिन देइहैं, तीन दिन देइहैं। अब रोज रोज हम माँगे पहुँची रहब, कहाँ लेके दे? अब चलत है केउ किहाँ कौनो काम धंधा हेरब, कुछ न होए झाड़ुए पोछा केउ घरे करब, कम से कम कुछ पैसा मिले, हमरे लड़कवन का पेटवा त भरे। चली बहिनी देखी कहूँ केउ घरे मिल जाए कौनो गाँव में त हम कइ लेबे। अरे हे बहिनी, केउ बा हो घरा मा? तनी बहरवा निकरा। ई के आ? इनका तो हम चिन्हतिउ नाय है, हमरे रिश्तेदारियो मा कहीं नाय देखाती हैं। अरे के हुआ बहिनी, कहाँ से आवत यहाँ? केकरे घरे जाबू? अरे बहिनी, तोहरे घर आए है। हमरे घरा? के बुलाए बा तुहका? हे बहिनी, हम आए हई नौकरी हेरे, तोहरे घरे झाड़ू पोछा वाला काम हुए तो हमार नौकरी लगाई लिया अपने घरे। हम कुल काम कइ ली थी बहिनी, झाड़ू पोछा, कपड़ा बहुत नीक के छाँट ली थी बहिनी। कहबो तो भैंसिया के तोहरे गोबरवा बहाई दियबै, कोयरवा काट दियब, कपड़वा छाँट दियब, लेकिन बहिनी दइ दिया नौकरिया, महीनवा चाहे हमें 2000 दइ देबू बहिनी, तबो हम करबै कमवा। अरे बहिनी, हमरे घरे दुइये परानी है, हम हमार हस्बैंड, न हमरे लड़िका बच्चा है, न हमरे बूढ़ा बुढ़ऊ है, त कहाँ हमरे ढेर के बर्तनवै माँजे के परत है, न हमरे ढेर के कपड़वै छाँटे के रहे, त का तुहे कामे पर रखी? अरे बहिनी, रख लिया, तोहार गोड़वा वोड़वा मीजब पिराए तब। नाही बहिनी, हमरे मन से एतनी कमाही नाई ना कि नौकर रखी हम, जा केउ दूसरे किहाँ देखा। चला ठीक बा बहिनी। का जानी कहाँ से आए जात ही ना कि एक जनी, हम तो कही केउ फेरी वेरी वाला हुए, साड़ी वाड़ी लइके आए बा, ना हम निकरबे न करी। अब केकरे घरे जाई बहिनी, जे रुपया पैसा वाला मनई होए, उहे नौकर सौकर रखत है। चली देखी केउ बड़ मनई घरे लाग जाए नौकरिया त बढ़िया बा, कम से कम हमरे लड़कवन का पेट भर के खावा मिली जाए और हमें कुछ नाई चाही। यह देखा, जैसे इनके जियरा ही नाई ना, एक एक घंटा पहरुआ गिरावत हैं। कुटतू नाई तिनची हाली हाली। आ कूटत तो हई अम्मा तुहू, जैसे लागत बा मशीन होई गे हई। केउ बा घरा मा? अरे, ई के आ? के हुआ बहिनी? चली आवा भीतरिया, दरवाजवा खुला बा, चली आवा। हमही हुई अम्मा। अरे, कहाँ से आवत यहाँ बहिनी? हम तो तुहैं नाय चिन्हत हई। कौनो कामे से आए हयू का? हाँ अम्मा, कामे से तो आइन हई। कवन काम बा बहिनी, बतावा? ए अम्मा, अपने घर हमार नौकरी लगवाई लेती हूँ। इहे बर्तन मांजे वाली, खाना बनावे वाली, कपड़ा वपड़ा छांटे वाली। 2-3000 रुपया देबू महीना का अम्मा, तबो चले। अरे बहिनी, तू गलत जगह चली आयो। हमार बुढ़िया देखत यह, एतनी कंजूस बा, एतनी कंजूस बा कि चक्की पे गोहूँ नाई दियत पिसावे का, चाउर नाई दियत कुटावे का। घरहिन देखत यह, कुटना पिसना कुल करावत हिन बूढ़ा हमरे। तब का बर्तन मांजे के तय नौकर रखी हैं? हाँ बहिनी, बतिया तो सही कहती है, लेकिन बूढ़ा कुछ बोलत ही नाई है। का अम्मा, का कहती है? आय भागा तू बहिनी, हमहिन का केउ नौकरी पर राख लियत, तो हमही चली तोका बर्तन वर्तन मांजित, तुहका कहाँ से हम राख लिया? जा, जा बहिनी, जा, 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 कहूँ अंत हियरा नौकरी फौकरी। ए, नहीं तो का जानी कहाँ कहाँ से आई जात ही। अरे अम्मा, रख ना लिया तू नौकरिया पे। हमइन से कुटावत हू, हमइन से पिसावत हू, हमइन बर्तन मांजी, खाना बनाई, कपड़ा छांटी, कम से कम ये रही है, खाना वाना बनाई है, तो हम बैठे है कुटबै। ना, ये नहीं कूट पीस देइहैं तो हम खाना वाना जल्दी बनाई न लियब। बहुत तू कामचोरी है, हैं? बतावा, बर्तन मांजे के ताई, खाना बनावे के ताई नौकर रखी इनका। हमार बेटवा इतना मेहनत से कमाए और हम यही घर में बैठे बैठे उड़ाई। कूटा चुपचाप। का बताई बहिनी, 8-10 घरे पूछन, केउ हमें नौकरी पर नाहीं रखत बा। जब ले नौकरी ना पाउब बहिनी, पैसा कौड़ी ना मिले तो कैसे अपने लड़कन बच्चन के जियाउब खवाउब? हे, इहे अगवा एक दुई घर और देखात बा, चली पूछी कि जान लागिन जाए केउ किया। हाँ, इनके घरे कार वार बा, इनके बड़ मनई है। चली पूछी कि जान इनके सब राख लिए हमका नौकरिया पे। अरे बहिनी, हाई हो, बहरवा निकरा तिनची। का बा बहिनी, केथू तय बलावती हा हो? हे बहिनी, ई तोहरे घरा हुए? ई गड़िया वड़िया तोहरे हुए? हाँ, हाँ, ई घरा वाला हमरे हुए, बतावा। बड़ा नीक घर बनवाए है। हम ना बनवाए हैं, हमार मनसेधू बनवाए हैं। कमवा बतावा, का करे आए हो बहिनी हमरे घरा? हे बहिनी, हम बहुत गरीब मनई हई, हमरे घरे एक्को मुट्ठी अन्न नाई ना कि अपने लड़कन का खवाए दी। तो बहिनी, तोहरे घरा खाना वाना बनावे वाला काम हुए, बर्तन मांजे वाला, कपड़ा छांटे वाला, झाड़ू पोछा करे वाला, तो हमार नौकरी लगाई लिया अपने घरा। ना ज्यादा पैसा देबू बहिनी, तबो चले, 2-3000 दे देबू, अतने में हम अपने लड़कन का जीवाए पहिराए लेब। अरे हाँ बहिनी, लेकिन हमरे घर काम वाली जरूरत, तबे तो तुहे रख ली। अब देखा, हमरे तीन देवरान जेठानी है, दुई जनी परदेस में रहत हिन, और हमरे बूढ़ा बुढ़ऊ नेवासा पर रहत है, खाली हमरे दुइये परानी हियाँ रही थी, और हमार लड़का बच्चा हियाँ नाय है, सब हॉस्टल में पढ़त है। दुई मनई खाना बनावे, बर्तन मांजे में केतना टाइम लागत है, कपड़ा छांटे वाली मशीन है ये बा। फोकट में 3-4 हजार रुपया का करे बर्बाद करी बहिनी? अरे बहिनी, भगवान तुहे इतना रुपया देहे हैं, इतना कमासुत मनसेधू देहे हैं, इतना नीक घर दुआर बा, तोहार गाड़ी बाटे, 2-4 हजार महीनवा में जैसे दान देबू त का होई जाए, जानू कि दान करत हई। रख लिया बहिनी हमका नौकरिया पे, ना हमार लड़कवा भूखे मरी जइहैं। गजब मेहरारू है बहिनी, जब हम कहत हई हमरे घरे काम वाली जरूरत ही नाई ना, तो तू गले पड़ गए है। जा, जा भागा, जा केउ दूसरे खिया देखा काम वाम। पता नाई कहाँ कहाँ से आए जात हिन, दिमाग खराब होइ जात है। कहे जात है कि हमरे घरे ज्यादा मनई नाई है, हम ऐसे दिन भर सोई थी, तीन चिप बर्तन मांज के खाए बनाए के, वही का जनी केथू तक काम वाली रखी ली। जा, जा, भागा, भागा, जा, हेरा कहूँ काम वाम, हमरे दुआरी से जा। लिया बहिनी, बड़ी आशा लगाए के आए रहन है कि इतना बढ़िया घर बना बा, दुइ तीन महलिया, गाड़ी वाड़ी खड़ी बाटे, अब की जान हिया नौकरिया मिल जाए, लेकिन बहिनी यहूँ नाय मिली। अरे बहिनी, जब भगवान नजरिया फेर लीन, त मनई न फेरिहैं भला। चली देखी, एक आध दुई घर और देख ली, लग जाए त लग जाए, नाय जान लिया रामे राम बाय। यही के मारा साझे में कौनो बिजनेस नाय करे के मन कहत। हमार जेठान जवनिया है बहिनी, हमसे कही कि चल छोटकी, दोनों मिला एक ठो धंधा शुरू करा जाए गाँव में, कुछ पैसा अपने सब कमावा जाए। रोज रोज मनसेधुन से माँगे के पड़त है। हम कहेन चला ठीक बा जिज्जी, आधा पैसा तू लगावा, आधा पैसा हम लगाई, एक टेम तू देखा, एक टेम हम देखी दुकान, आ जेतना नफा मुनाफा हुआ दुनो जनी बाँटि लिया जाए आधा आधा। अउ देखती अहा बहिनी, सबेरे से हम अकेले सब्जी बेचत हई, एक्कौ दाईं देखाई नाहीं परी दखिनहा जिज्जी। बतावा बहिनी, मेहनत कइके बेची हम अकेले अउ पैसा लिए बराबर, यस थोड़ा न होत है। एक तो बहिनी एक्कौ गहकी अउबै नाहीं करते खरीदे, कुछ सब्जी उब्जी जवन लावा तवन सरी जात है, न नफा होत बा न कुछ। एक तो ये दखिनहा जिज्जी अउर हमार दिमाग खराब कइ दिहे हैं। सबेरे से अकेले देखत हई, नाहीं कहती हैं कि चली दुकनिया, तिनची दुकनिया देखवाई ली। का बा बरबरात है रे छोटकी? का बरबरात है का? इहे कहत है कि सबेरे ही से हम आए है दुकानी पे, दुकान देखत है, सब्जी बेचत है अकेले, अउ एक्कौ दाईं देखाई नाहीं परिउ। साझा के धंधा ऐसा नाहीं चलत जानिउ। अब हमार तोहार चलबै न करे जिज्जी, तू आपन देखा, हम आपन देखी। कहो ललका, एक महीना ले धान बैठाई हू ठेका पे, आ एक महीना ले अकेले हम दुकान सम्हारेन है, तब तो हम कुछ नाहीं कहन। अब आज हम एक्कै दिन नागा कइ दिहन तो तोहरे बहुत खलि गवा। आज हमरे घरे दुइ ठो रिश्तेदार आइ गए रहे, उनके सबके सेवा पाती में लाग गए रहे, हम तब ना आएन है जानिउ। हाँ, तो एक दाईं फोन कइके बताए नाहीं पावत रही हू कि हम नाहीं आइ पाउब, हमरे घरे मेहमान आए हैं। अरे का बताई रे ललकी, एक दाईं सोचन ला फोनवा कइ दी, तब के भुलाइ गएन, पानी वानी दिए लागन उनके सबका। अच्छा हे लावा, कुछ बेचे वेचे है बाबा, कुछ पैसा कि नाहीं? लावा दिया, हमरे घरे मेहमान आए हैं, उनके सबका कुछ जाई ठंडा वंडा पियाई दी। काव बेचे है? 100 रुपया के बेचे है खाली सबेरे से, एक्कौ गहकी वहकी अउबै नाहीं करते। गजब हरियर हरियर सब्जी बिकाती बियाय। कई महीना बीति गवा, हम या हमारे लड़के हरियर सब्जी नाहीं खाए के पाए है। हे, हे, हटा, हटा, दूर रहा। सब्जी छुअती है, लिए के न दिए का। ये वैसे मूड खराब भवा बाटे, एक तो बिक्री सिक्री नाहीं भई बाटे, ऊपर से एनहु का जनी कहाँ फटीचर आइ गई। हे लावा ललका बहिनी, 100 रुपया दिया हमें, और ले जाई अपने मेहमानन के खातिरदारी करी। 125 रुपया के बेचे है, चली कुल तुमका दइ दी, हम काव करी? अरे मोरी माई, केतनी नीक नीक मुरैया बाय। हे, हे, तू मानत नाहीं है, कहत है हाथ न लगावा, लिए के न दिए के, आइ जइहें का जनी कहाँ से। का लखतिया, खरीदे के हिम्मत बा? तोहर हालत देख के तो नाहीं लागत बा तू सब्जी खरीद पउबू। आइ है छुए अन्ना से, हटा, हटा, दूर हुआ। का बा बहिनी, न लिए के न दिए के अन्ना से परेशान किहे हयू? का चाही तुमका, का लेवइया हयू? का लेबू, सब्जी लेबू? हिम्मत बा खरीदे का? 80 रुपया किलो टमाटर बा, 50-60 रुपया किलो भुइया बा, 60 रुपया किलो सरपुतिया बा। का चाही तुमका, बतावा, का लेबू? बहिनी, हमरे लगे पैसा नाहीं ना। पैसा नाहीं ना, तब का लुपुर लुपुर देखती है अन्ना से? लेना ना देना, जरा देख तो लेना। जा निकरा बहिनी हियाँ से जा, फालतू दिमाग ना खराब करा, वैसे दिमाग खराब बा हमार, एक्को बिकती नाहीं ना, ऊपर से आइ जइहें का जनी कहाँ से। हे नाहीं तो छुतिहरिन कहीं कहाँ के। हे बहिनी, हम काम हेरत हई, हमें कहूँ काम हुए तो देवाई दिया। काम हेरतिया है? हाँ बहिनी, हमें काम के जरूरत बा, कहूँ बताई दिया हमें कौनो काम, हम कइ लेबै, जहाँ दुइ चार पैसा मिलि जाए। हे दखिनही हे, यहरी आया तो। का बाय? कहत हई पैसवा दिया, जाई हम, रिश्तेदार आए हैं, उनके सबके ठंडा वंडा जाई पियाई दी, तो तुहू का जनी का, का बा बतावा? अरे हे दखिनही, सब्जिया बेचे हम आइ जाई थी तो हमरे घरा बड़ा अकाज होत है, कुल टहलिया वैसे परी रहि जात है। अब तैं चली आवत ही बेचे तो तोरे घरा अकाज होत है। हाँ, तो जब बिजनेस करे है तो अकाज होबै करे, का घरा बहरवा कुल थोड़ो कइ लेबू? अरे नाही रे दखिनही, कइ लिया जाए, बहुत नीक के कइ लिया जाए। देखा, ई मेहरारू मजबूर देखाती बा, एका कामे के जरूरत बा। अच्छा, ठेलिया सम्हारी नाहीं पावती है, अब चलबू इनकी ताई काम हेरे? अरे नाही रे दखिनही, काम ना हेरे जाए के बा कहूँ, काम तो यही बाय। एक काम करा, अपने दुनो जनी चला अपने अपने घरे, आ एका लगाई दिया जाए यही ठेला पे, ये सब्जी बेचे अपने सबके। दिन भर जवन बेचे रहिहैं, कुल पैसा अपने दुनो जनी के दे दइहैं, अपने दुनो जनी बाँटि लेबै। हाँ ललका जिज्जी सही कहती है, इनका लगाई दिया जाए ठेलिया पे, अपने दुनो जनी अपन अपन घर सम्हारा जाए। महीना के जवन होए 4-5 हजार दे दिया जाए, ठीक रहे ना? हाँ हाँ ठीक है बात है, हमहू के ना मौका रहत, तुहू के ना मौका रहत। अब जानिए ये देखिए तो अपने सबका मौका मौका रहे। देखा बहिनी, काम तो हम लगाई दिए थे तोहार, लेकिन काम बहुत ईमानदारी से करियो, बेईमानी बिल्कुल ना होए के चाही। अरे बहिनी, चाहे जवन काम हमें दे देबू, हम बहुत ईमानदारी से, बहुत मेहनत से करब। तब ठीक बा। देखा, ई हमरे दुनो जनी के ठेलिया हुए और सब्जी यही बेची थी दुनो जनी। अब आज से यहाँ पे तोहार ड्यूटी रहे। देखा, सबेरे से आयु, संझा ले यही ठेलिया पे सब्जी बेची हमरे सबके, और संझा के हमरे सब आई के कुल पैसा ले लियब। और ओकरे बदले बहिनी महीना में 5000 तुहे दियब। बतावा, चले? अरे बहिनी, चले नाहीं, दौड़े। हम बहुत ईमानदारी से तोहार सब्जी बेचब और संझा कुल पैसा लइ जाई दोनों जनी। ठीक बा, फिर आवा, आवा सब्जी बेचे, हमरे सब जात है, संझा के आउब तो हिसाब लइके जाब। चल रे दखिनाही, अब मेहनत करे से छुट्टी मिली, अब तहूँ का काज ना करे के परे, हमहू का। और संझा का आवा जाए, कुल पैसा लइके चला जावा जाए। अच्छा बहिनी, हमरे सब जात है, अब बढ़िया से सब्जी बेचियो ईमानदारी से, और संझा कुल पैसा दे दिहू, बेईमानी ना किहू। बिल्कुल ना बहिनी, हम बेईमान हइये ना है, हम बेईमानी ना करब, जितने बेचे रहब दोनों जनी के दे दियब संझा के। हमें तो ई खुशी बा कि हमें काम मिल गवा। ठीक बा, फिर हमरे सब जात है। हे भगवान, भगवती माई, काली माई, बहुत बहुत धन्यवाद आपके, हमार काम लगवाई दिया, अब हमरे लड़कन का पेट भर के खाना मिली जाए। सही कहा बा बहिनी, भगवान के घरे दियरी बा, लेकिन अंधियरी नाई ना। आवा आवा बहिनी, लइ जा ताजा ताजा टमाटर खाली 80 रुपया में, भिंडी लइ जा खाली 50 रुपया में। हे बहिनी, हे दीदी, चली आवा, एकदम ताजी सब्जी बा। अब लइ जा बहिनी, लइ जा, कोहड़ा लइ जा, लौकी लइ जा, भाटा लइ जा, एकदम सस्ते दाम में। हमका 1 किलो टमाटर दइ दिया, 1 किलो भिंडी, 1 किलो कोहड़ा और 1 किलो लौकी। अच्छा ठीक बा बहिनी, तौलत है। और कुछ नाहीं चाही? मुरैया लइ लिया, एकदम ताजी बा, खाई लेबू तो जान लिया पेट वेट साफ होइ जाए, गैस वैस सब निकल जाए बहिनी, बहुत बढ़िया ताजी फ्रेश मुरई लाए है। अच्छा ठीक बा, जब इतना फायदेमंद बा मुरैया तो दइ दिया, फिर 1 किलो उहौ दइ दिया। अब बहिनी गोभिया न लेबू? एकदम ताजी गोभी लाए है, ज्यादा महंगी नाई न, खाली 50 रुपया फूल बाय। मंडी में तो बहुत महंग बिकात बहिनी, लेकिन हम सहते में लगाई दे है। लइ जा, तुहे 50 रुपया में दियब, वैसे तो सबका 80 में दियती रहन। अच्छा ठीक बा, फिर गोभिया दइ दिया दुई फूल। बस बस बहिनी, ठीक बा, तुरंते तौले 90। आलू कैसे दिहू बहिनी? बस खाली 40 रुपया किलो बहिनी, एकदम मस्त पहाड़िया आलू। और पियजिया? पियजिया खाली 45 रुपया किलो बा बहिनी। ठीक बा, 2 किलो आलू दइ दिया और 2 किलो प्याज। और हरियर मिर्चा बा? हाँ हाँ बहिनी, मिर्चा बा, भिंडी बा, अदरक बा, कुल बा। अच्छा ठीक बा, आधा किलो मिर्चा दइ दिया हरियर का, और एक पौवा अदरक दइ दिया। और कौनो हरियर सब्जी? शिमला मिर्च लइ लिया बहिनी, शिमला मिर्च बा, टिंडा बा, परवर बा, कोहड़ा बा, लौकी बा, भाटा बा, कुल बा बहिनी। अच्छा ठीक बा, शिमला मिर्च दइ दिया 1 किलो और दुई ठी लौकी दइ दिया, इतना दइ दिया और बिहान लइके जाबे। अच्छा ठीक बा बहिनी, तौलत है फिर, तोहरा तौलत है। पहिले हमें दिहू, हमें देरी हुअत बा, हमें अबहीं औरो सामान खरीदे के बा। अरे बस बस बहिनी, तुरंत दिहन तुरंत। का बताई बहिनी, काम पाए गेन, इतना नीक लागत बा हमका कि हम का बताई। भगवान हमार सुन लिहिन बहिनी, हमार काम लगवाए दिहिन, अब हमरे लड़कन का भूखा ना रहे के पड़े। नमस्ते बहिन जी। मलकिन नमस्ते। का हो, हम तुमका फटीचर देखात हई का? इनका मलकिन कहती है, इनसे नमस्ते करती है, और हमसे नमस्ते नाहीं करियो। अरे दोनों जनी से करन बहिनी, दोनों जनी से। नमस्ते मलकिन, नमस्ते। अब से कह लिया था बहिनी, रिसियाना। अच्छा ये बतावा, आज कितनी बिक्री भई बा? लावा दिया। 2000 के बिकान बा बहिनी, लिया चार नोट बा 500-500 के। अच्छा ई बतावा, बेईमानी वेमानी त ना करती हूँ? पूरा पूरा 2000 का बिकान रहा ना? नाही बहिनी, हम बेईमानी एक चवन्नी नाई करित कही हो तोहरे सबसे। 2000 का आज बिकान रहा, लिया 2000 दिया था। कहो ललका जीजी, अपने सब तो 200 का नाई कही हो बेची पावत रहन, आई तो 2000, 3000 का रोज धंधा करत है। वैसे आज एक महीना पूरा होई गवा, इनका पगरियो दिए के बाय। अरे बहिनी, अपने सब बेचत रहन तो अक्को गहकियो वही ना आवत रहे। आ ई जब से आए गए, तब से अक्को सब्जी बचबे ना करत, कहियो कुल बिकी जात है। सस्ती सस्ती लगा के बेचियो दियत है और कमाइयो पूरा हरे होई जात है। देखा दखिनहा बहिनी, हमरे विश्वास नाई ना, ऐसा ना हुआ ये कुछ पैसा लुकवाए के धई लेती हुए। हाँ, गरीब है ये बाटे, गरीबे कौनो भरोसा होई सकत है, छुपाए के धई लियत हुए 1000-2000, अपने सबसे बतौती न होए। सही कहत है, अब तो ई दुकानिया जमकाइन दे है बाटे, अब तो गहके बनिन गवाए हैं, अब रोज अउबे करिहे खरीदे। एक काम करा जाए, अब एका भगाई दिया जाए। हाँ सही कहती है, इनके जौन हिसाब किताब होए दई दिया, और ओकरे बाद चला अपने सब चलावा जाए दुकान। और का, अब तो गहकी बनिन गवा है, एका खदियारा, अपने सब बेचा जाए सब्जी, पुरहरे कमावा जाए। मलकिन, आज एक महीना पूरा होई गवा, तो कुछ पैसा वैसा मिले? हाँ, हाँ, मिले, मिले, सबर करा। हाँ, मलकिन, दई दिया, लई चली राशन वासन कुछ खरीद ली लड़कवन की ताईं। हाँ ना लिया, 2000 लई लिया। 2000? अरे बहिनी, तोहरे सब जनित कहे रहू कि 5000 देबे महीनवा में, तो 2000 काहे? जवन दिया था तवन लई लिया जानियो। रोज इतनी इतनी सब्जी बेचा थी, और 5000, 6000 खाली हमरे सबका पकड़ाई दिया थू। होई सका त का 1000 तू लुकवाए के धई लिया थी हुआ ता। अरे नाही बहिनी, कवन कसम खाई, कवने भगवान के कसम खाई, हम एक्को चवन्नी बेईमानी नाही करीत। जेतना कमाई थी कुल तोहरे दुनो जनी के दई दी थी रोज। चला, जौन पावती है तवन धइ लिया, ना अब्बई हो ना पउबू जानू। अरे नाही बहिनी, ऐसा ना करा, लावा फिर है एतना दिया। ले चलत हई, कुछ ना कुछ तो जुगाड़ होइन जाए राशने पानी का। अरे दखिनाही, 2000 पूरे पूर काहे दे देहे? 500 ले ले हमा से। हे लावा बताई, 500 दिया है हमा से और 1500 लिया। अरे बहिनी, कहे रहिउ 5000 दियब महीनवा का, आ तब के 2000 दिहु, और 2000 दे के तब के वहू मा से 500 ले लिहु। और का हियाँ तुमका 10,000 दियब है? इतना ज्यादा मेहनत नाई करे हउ, जौन पाए हउ तौन लइके जा। और हाँ, आज के बाद तुहे दुकानी पे आवे के जरूरत ही नाई ना। अब हमरे सब आपन दुकान चलाइ लिया। हाँ, बिहान से तू ना आयु कामे पे, जा। चला ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाई ना, ना आउब। अरे ललका जीजी, 500 मिली बाटे, चला चाट समोसा जलेबी कुल खाए वाए लिया जाए, तब वही लागे चला जाए घरे। हाँ बहिनी, चला ममोज खावा जाए आज। अरे तो ऐसे बढ़िया पिज्जा मंगाई लिया, 500 मा सोझ है। सही कहत या बहिनी, चला फिर यही लागे, शुभ काम में देरी काहे। चला बहिनी, जवन हुअत है अच्छन की ताई हुअत है। नौकरी का नौ काम हुअत है बहिनी, अब आपन धंधा बा, तो जेतना करा तवन सब अपनै हुए। कहे रहिन बहिनी 5000 महीना के दियबै, लेकिन दिहिन 2000। अब वहू मा से बहिनी 500 छुअरी लिहिन ही, कुल मिला के 1500 देहे रहिन। लेकिन बहिनी कौनो बात ही नाई ना, वही 1500 मा हमार बहुत काम होइगा। ये देखा, आलू खरीद लाए है, तराजू खरीद लिहन, बट्टा खरीद लिहन। अब चलत हई आपन खुद का बिजनेस करबै, आपन जवन कमाब सब अपनै रहे। अब तो केहू ना कहि पाए कि ज्यादा बेचती है कि कम बेचती है कि बेईमानी करती है। लाई लिया बढ़िया बढ़िया आलू। ए बहिनी, ए दीदी, ए काकी, मौसी लोग, लाई लिया बढ़िया बढ़िया आलू। आवा हो फलाने के माई, लाई लिया बढ़िया बढ़िया ताजी आलू। कैसे दिहू बहिनी? खाली 40 रुपया किलो बहिनी, बढ़िया फरिया से आलू बाटे, लाल पहाड़िया। अच्छा, 5 किलो तौल दिया। ठीक बा बहिनी, 5 किलो दिया थई। अरे आवा हो लल्ला के माई, लाई लिया बढ़िया बढ़िया आलू। कहाँ गई हो बहिनी? कैसे आलू दिहू बहिनी? 40 रुपया किलो बहिनी, बढ़िया लाल पहाड़िया आलू लाए है। अच्छा दे दिया बहिनी, 5 किलो दे दिया, रोज रोज आलू ये घटी रहत है। ठीक बा बहिनी, तौलत है फिर 5 किलो। हाँ तौला, हम झोरवा ले आई। यैसे बहिनी रोज हमार बिकाई जाए तो खरीद लियब एक ठो ठेलिया और बढ़िया कुल सब्जी वहीं पे लगाउब। आवा बहिनी, ए काकी, अरे ए अम्मा, आवा आलू ले लिया हो, बढ़िया ताजी ताजी आलू लाए है फरिया से, लाल पहाड़िया। कैसे दिहू बहिनी? ज्यादा महंगी नाई ना अम्मा, एकदम सहतै बाय, 40 रुपया किलो। अरे ए गंगा जलिया, गंगा जलिया रे, टोकरिया ले आव त। लावा बहिनी, फिर मोहरवा पाए है तो तौल दिया 10 किलो। ठीक बा अम्मा, टोकरिया मंगावा, तौल के वहीं धई दी। वैसे बहिनी अलुइया बहुत बढ़िया बढ़िया लाए है, ऐसे चली आवा करा तीसरे चौथे, बिकाए जाए तोहार। हाँ हाँ अम्मा, आउब, अब तीसरे चौथे आउब तोहरे गाँव में। अरे आवा हो बहिनी, निकरा बहरवा, लाई लिया बढ़िया बढ़िया आलू, ताजी ताजी फरे से आलू, लाल पहाड़िया। अरे मोरी मैया रे। अरे दखिनाही, अपने सब एका खदेर दिहन दुकानिया पर से, ई तो खुद का बिजनेस कइली है। हाँ ललका जीजी, अब देखती है, इनका अपने गउँवा मिला है बेचे के ताई आलू। हाँ, तब तो कही अपने दुकानिया पर के सब्जिया काहे ना बिकाती। कहो भतार काटा, तू का हमरे गउँवा मिला है सब्जी बेचे के ताई? आइ के हियाँ बेचती है और कहूँ ना बेच पाउती हो? छोड़ लिया ललका जीजी, छोड़ लिया, बड़ी आलू बेचे वाली बनी है। ये नहीं कि जाती हमरे सबका दुकान ना चलता है। हे ला, हमन के आलूया छोड़ी लिया थई, ना आलू रहे ना बेचिहैं। अरे नाहीं बहिनी, ऐसा ना करा, ना छोड़ा हमार आलूया। नाहीं ललका जीजी, मानिउ ना, छोड़ लिया, छोड़ लिया, अक्का आलू ना दिहियो। ले दखिनाही पकड़, लइके चल धर घर में। अरे नाहीं बहिनी, ऐसा ना करा, हमार आलूया ना छोड़ा। दइ दिया बहिनी, हमार आलूया दइ दिया। आलू लेबू? रह जा, दइ दी तुमका आलू। ले आलू, ले आलू। और लेबी? ले आलू। भतार काटो, ये नहीं कि जाती हमरे सबका धंधा चौपट होइगा। आए हैं आलू बेचे हमरे गाँव में। आवा, आवा दी आलू, काहे भाग जाती है? और ले लिया। हमार आलूया ले लीन, तो के हमका मरते होई ना। चलिन जायु, दोबारा देखाई न पड़ी हमरे गाँव में। हाँ, नहीं फिर तोहार हाथ गोड़ तूर के ही बैठाई दिया जाए। अरे मोरे राम हो, हे भगवान, गरीबन के कहूँ रहकुति नाई ना। वो देखा, यही खड़ी होइके भिलभिलाती भई। जाती है कि ना कि और लेबू? चला, 20 किलो आलू होए, बेच लिया जाए, कुछ पैसा मिल जाए। भतार काटा आलू बेचवाए रहिन हो हमरे गाँव में। तब्बे तो अलुइया उलुइया केउ खरीदबे नाहीं करत अपने सबसे। चला, चला, अब वही ना अइहैं बेचे हियाँ कहियो, देखाए न परिहैं। हे भगवान, अब हमें केउ सहारा दिए वाला नाहीं ना। जहाँ जाई थी सब हमका दुत्कार के भगाई दिया थिन। इतना ईमानदारी से काम करी थी, तब हर जगह हमार फजीहत हुआ था। हे भगवान, गरीबन का कहूँ सुनवाई नाहीं ना। जा भगवान, तू निर्दयी है, तू गरीब के नाहीं मदद करते। अरे बच्ची, काहे यस कहती है भगवान सुनवाई नाहीं करते? भगवान तो दयावान है, वह सबके मदद करत है। कुछ नाहीं भगवान मदद करते, गरीबन के तो एकदम नाहीं करते। नाही बच्ची, ऐसन बात ही नाहीं ना। जे सच्चे मन से भगवान के ऊपर विश्वास करत है, भगवान ओके मदद जरूर करत है। कहाँ मदद करत है भगवान? इतना मेहनत से हम जहाँ रही थी, काम करी थी, इतना ईमानदारी से काम करी थी, तब हमका सब भगाई दिया थिन, हमका दुत्कार दिया थिन। बतावा बाबा, हमार मनसेधू हमका छोड़ के चला गए दूसर मेहरारू लइके। तीन ठो बेगेदारा है हमरे, उनका कैसे हम जियाई पाली? जहाँ काम हेरे जाई थी, सब हमका भगाई दिया थे। रोवा ना बच्चा, अगर तू सच्चे मन से भगवान का मानत होबू तो भगवान तोहार जरूर मदद करी। ओम नमो भगवते वासुदेव, गणपति देवाय। लिया बच्चा। ई का बा बाबा? ई जल हुए बच्चा, और ई कौनो मामूली जल ना हुए, ई चमत्कारी जल हुए। त एकै हम का करब बाबा? हे बच्चा, ई जल तू लइ लिया और लइके जा अपने घरे। अगर तोहरे मन में छल कपट ना होए, बेईमानी ना होए, त ई जल जौने चीज छिड़कबू, उ सोना होइ जाए। सही कहत हा बाबा? हाँ, सही कहत हई। लेकिन बच्ची, लेकिन बच्ची, इहो ध्यान दिहु, अगर तोहरे मन में छल कपट रहे, पाप रहे, त जौने चीज छोड़बू, उ सड़ी जाए। अच्छा ठीक बा बाबा, लावा फिर। गोड़ धरी बाबा। खुश रहा, सौभाग्यवती रहा। अरे बाबा कहाँ चला गए तीन चिंदियारी में? अंतर्ध्यान होइ गए। धन्य हो बाबा, जय हो बाबा की जय हो। बाबा कहे रहे जौने चीज जला छोड़बू त उ सोना होइ जाए। हमरे और कुछ त बाय नाहीं, इहे आलू बाय। लावा ही आलुइये पे छोड़ के चेक करी। हे भगवान, अगर हमरे मन में छल कपट ना होए, हम ईमानदार होई, त ई हमार आलू सोना बनि जाए। अरे बहिनी, ई त फुरई सोना होइ गए अलुइया। 5 किलो आलू बची बा बहिनी, चलत है कुल पे छिड़क दिया बा। अब्बा की जान उहौ सोना होइ जाए। बाबा सही कहत रहे बहिनी, ई चमत्कारी जल हो। जय हो तौलिया वाले बाबा की जय हो। तौलिया वाले बाबा हमका चमत्कारी जल दइ दिहिन बहिनी, और भगवान की कृपा से हमरे आज सब कुछ बाय। घर बनवाए लिहन, गाड़ी लइ लिहन, दुइ चार ठो फैक्ट्री खोलवाए लिहे हई। अब अपने लड़कन का बहिनी बढ़िया बड़े बड़े स्कूल में पढ़ावत हई। अब हमरे कौनो चिंता नाहीं। ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। सही बहिनी, भगवान जब दिए लागत है ना, त छप्पर फाड़ के दियत। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे हमारी माई, अरे दखिनाही, चिन्हत है कि नाहीं? हाँ ललका जीजी, चिन्हत तो हई। अरे ई तो उहे नौकरानिया हुए जौन अपने दुकानिया प सब्जिया बेचती रही। अरे बहिनी, एतना बड़ा महल बनवाए लिहिस, और गाड़िया खरीद लिहिस। अरे एतनी जल्दी एतनी तरक्की, चला पूछी तो कैसे एतना कमाए लिहिन एतनी रुपया एतनी जल्दी। हाँ हाँ, चल पूछी तो। कोहो बहिनी, एक महीना पहले तू एकदम फटीचर रहिउ, और एतना जल्दी एतनी बड़ मनई कैसे भई गयू? का बहिनी, कहूँ डाका वाका डाल दिहू का? अरे नाही बहिनी, हम तोहरे सबके के हमक थोड़ा होई कि डाका डारब कहूँ। तब बहिनी, कौनो चमत्कार होइगा का एतना जल्दी एतनी तरक्की? बस बहिनी, उहे समझ लिया, चमत्कार होइगा जाना। कैसे बहिनी, कवन चमत्कार होइगा? हमरे सबसे बताई दिया। आई हाँ बहिनी, बताई दिया। अब का तोहार छोर तौलिया बना हमरे सब। हे बहिनी, वह दिना जब दोनों जनी हमका मार के भगाए दिहिउ, त हम रोवत जाती रहन जंगलवा मा की, त एक जने बाबा मिले हैं, तौलिया वाले बाबा। और हमका एक शीशी जल दिहिन ही, कहिन लइ जा बच्चा, ई जौने चीज डरबू, उ सोना होइ जाए। बस उहे जल हमरे ताई चमत्कार होइगा बहिनी, वही से हम अमीर होइ गए। हिया दखिनाही, जब से एका अपने सब भगाए दिहन, तब से अपने सब त कंगाल होइ गए, एकदम फटे हाल। खाए का नाहीं आटत बा अपने सबके। ही कहत है ललका जीजी, एकदम फटीचर बन गए अपने सब। काम करा, कौनो जुगाड़ लगाए के जला एसे मांग लिया जाए। और लइके भाग चला जाए। हाँ, अब अपने सब अमीर होइ जावा जाए। हाँ, हाँ, ललका जिज्जी कौनो जुगाड़ लगाए के मांगा तौ, जल्दी दियबो ना करे ई मोटकी। लेकिन हे बहिनी, कैसे हमरे सब विश्वास मानी कि तू चमत्कारी जल से अमीर होइ गए है? तनी हमरे सबका देखावा तब जानबो करी। हे या, इहे जला हुए बहिनी, देखा, इहे जौने चीज छोड़ दियत रहन ना, उ सोना होइ जाती रही। छोरा ललका जिज्जी, छोरा जल्दी, लइके भागा। हो देखा, हमार जला लइके भाग गई दोनों जनी। तौलिया वाले बाबा इतना बढ़िया जल दे रहे हमका, लइके भाग गई। चला कौनो बात ही नहीं ना, इतनी इतनी फैक्ट्री हमरे चलती है, गाड़ी घोड़ा घर द्वार सब कुछ होइन गवा बा, लड़के बच्चे काबिल बनिन गवा है, अब हमें कौन जरूरतिन बा वके, लै जाए दिया। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। मार दखिनाही मार, मार, गटइया छक से उड़ी जाए। कहो मटका, ई चमत्कारी जल हुए? तोहरे जाती 5 कुंटल आलू हमरे सबका सरी गए। सरी गए? और का? एक तो वैसे हमरे सब एकदम एक एक पैसा ताई कंगाल भरे हैं। गएन 20,000 रुपया कर्जा लिहन, तब जाए के 5 कुंटल आलू खरीदन। और 5 कुंटल आलू पर पूरा जल ले जाके छिड़क दिहन। सारी अलुइया सरी गए हमरे सबका। इतना बड़ा धोखा मटका, झूठ बोली हमरे सबसे। अरे तो बहिनी, जब पूरी बतिया सुनबे न करबू तोहरे सब जनी, तो हमार कौन गलती? कौन पूरी बतिया? हे बहिनी, तौलिया वाले बाबा हमसे कहे रहे हैं कि जेकरे मन में छल न होए, कपट न होए, बेईमानी न होए, ओकरे छिड़के से सोना होए। और जेकरे मन में छल कपट होए, पाप होए, उ चाहे जौने चीज पे जल छिड़क दे, उ सरी जाए। हाँ? जा ललका जिज्जी, तुहे कौन जरूरी रही कर्जा लेके आलू खरीदे का? होइगा सब सत्यानाश। हाँ?